अरे भैया, बहुत जाड़ हुअत है अब की, वो ठंडी पड़ी, वो कड़ाके क ठंडी। सुबेर तो होइ गा है भैया, लेकिन यह रजइया में से निकरे क नाई मन कहत। अक्को यह जान लिया, सुबेरे निकरे क नाई मन कहत। और यह नीचे जो जान लिया, कुअड़ धई दिया, अरे भाई, तो पूछा न, जैसे लागत बर्फी में धरत है फरसिया, इतनी ठंडी, इतनी ठंडी, ना पूछा भैया। वैसे तो मन कहत है भैया, हम चुपाई मार के एक झोंक और नींद मार ली है, नहीं तो जाना है, मटकी उठी बाय भाई, 4 ही बजे से खड़बड़, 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 ये जान लिया, काने में आवाज पड़े लागत, तो फिर उतनी अच्छी नींद नहीं लागत, लेकिन चलत ही फिर सोए जाब है, नहीं अब्बे फिर आई चाही वाही जगाए ना, फिर देखत जाया हो भैया, तोहरे सब संभारत जाया, हम सोए ली। यह देखा, यह देखा रे, आज उठबा ना तू भगवती का लूटू, वहीं उठबा ना ता भिनसार नाय भाई। अबहीं लिए खर्राटा भरत है कुंभकर्ण की नाई परा है, आए। काव कहा इनका? वही जैसे सड़वई घूमत है खेतवा में सेवनवा में, वही खान यहू जौन है बस सुबेरे से लइके संझा ले पियली लई है, चापे चाही गरमे गरम। होकी बाद में जवन है ये पसर के वहीं 10 बजे सबेरे ले खर्राटा भरत है। आ मने हम 4 बजे से उठ के गोरू भैंसी अंदर बहिरे चौका बर्तन सब करत ही हम मने पागल होई हैं। पूजा पाठ हम कई के आए गए, लेकिन इनका काव कहे, उठबा ना आज, तहार भिनसार न होए। कहो, ए, सुनता है कि नाय? इनके काने में का आवाज नाही जाती है। इहे मन कहत है, इहे जवन धरा बा, एका काव कहत है भैया, एका बजावा कहत के, एका बिंजो कहत है, के नावे हमें नाय उते। आधी रात ले इहो बजावा करत है। इहे मन कहत है, इहे लइके कनवा में इनके दी खुआसी। अबहीं ले तू खर्राटा मारत हा, इतने जोरे जोरे हम चिल्लात ही, तुका कौनो असर नाही ना। कहत ही उठी जा, भिनसार होई गबा, सुबियर होई गबा, सुरजुलाल बाबा मूड़े पे तोरे कपारे ले चढ़ आई, निखर गए। अबहीं तू उठत ना आया हा, उठ के जा नहा धोई लिया तो तनी फ्रेश व्रेश होई जा। का आज तो सबेरे सबेरे उठ के गुहार लगाए दिहु, यह दिमाग खराब कई दिया तू, यह जान ले चुलबुल के अम्मा, का कही हम, है नहीं तो 50 साल उम्र होई गए, लेकिन तू मनसेधू कभो कुछ ना समझतू। ई ना है कि सुअवत है तो ओका जौन है सुअवे दी। मने आधी रात ले काम करी, लेकिन तुमका कौनो गति गम नाही रहत है। आ कहत यह कि सवेरे सजल खाले इनका मेला उखड़ल रहत है, खाए पी लिया थे, जौन है सुअवत है। मने सुअवत ना आया तू 12 बजे ले कुंभकर्ण यस, हैं? अतने जोरे जोरे हम आवाज दियत ही, चिल्लात ही, आ तुमका कुछ सुनाते नहीं ना। ई ना कि उठ जा, नहाए धोए लिया, एक लोटा जल डाल दिया, भगवान भगवती के नाम ले लिया, लेकिन तुमका ई सब नीक सहूर ना कहा करे का। का कही हम तुहे, सवेरे सवेरे उठा ही, मेरे गैस बनी है, मारे जमुहाई के आवत ही है, का बताई। अच्छा चला उठी जावे, लेकिन चला तू गरमे गरम चाय बनवा, बढ़िया गाढ़े दूधे का, अगबा दूधे के बनाई एकदम निच्छान दूधे का। और ओकरे बाद में जौन है बढ़िया आलू के पकौड़ा बने डारा गरमे गरम, तब तो भाई हम आवत ही उठ के। है नहीं तो जब कुछ सारे के मिलबे न करे तो का यही जाड़े में उठ के जौन है देखत आ भैया भिनौके से उठ के काव करे, घामो नहीं खुला बा आज हमरे हियाँ। लेकिन काव बताई मोटकी जौन है, ई मोटकी दुनिया सुधरी जाए, जग सुधरी जाए, लेकिन ई मोटकी हमार न सुधरी। कौनो उपाय हो तो बतावत जाते हैं मोटकी के सुधारे को। का तू ऐसे सबसे कहत है, हमार बुराई करता है? और वैसे भैया बहनी तुमका ना देखत है, तू कौने काठे के बोकला है? अरे जौने काठे के हुआ ना, तू वही काठे में लगवा, कहीं नीमी के बोकला नीमी में लागे, आमे में नाय लागत। यह मेर के तू है। आ हम खाली चाय बनाउब, चलत ही चूल्हा बारे, और वो दो लकड़ी एको बरती ना है, उठ के लकड़ी फाटा चीर दिया, समझा कि ना? दू ठू बांस सरिया के लगे धरा बा, वका चीर दिया, एक ठू आमे के खुंथा परा बा, वका जौन है फाट डारा। अबे गर्मी आई जाए, होकी बाद में जौन है नहाए धोए लिया, अब फ्रेश होई के आवा, हम चाय चढ़ावत ही। जबले आलू के पकौड़ा न बनौबू, तबले भाई हम उठब ना। जब आलू के पकौड़ा बनौबू, जब हम बिस्तर छोड़ब। अच्छा ठीक है, चला चला उठा, तू फ्रेश हुआ पहले, तो हम तुमका आलू पकौड़ा खवाउबे। जा जा फ्रेश होई के आवा। हाँ, ई हुई न बात। अरे, ई मोटकी, मोटकी बहुत मोहात है भाई, हमका बहुत मोहात है। मोहाई त ना भवानी चिचोरू, तुहे कुल दसवा करी थी, तू नहाए धोए तो लिया, तोहरे पिछड़वा पानी तो परे, जौन एक महीना से नाय नहाना है। आलू ना तुमका अब बंडा खवा दिए, बंडा। अच्छा, हम जात है चूल्हा बारे, आ उठ के जौन है हाली हाल नहाए धोए के आवा फ्रेश होई के, आ लकड़ी फाटा चीर के लकड़ी उकड़ी लेके आया। हाँ, हाँ, मोटकी, चल, चल, चलता है, चल, हम आवत ही। गए भाई, पीछा छूट। हाँ, अरे जमुहाई का आवत रहे हो, सवेरे सवेरे नींद नाही पूरी भय रहत, बहुत जमुहाई आवत है। चलत ही भाई सुअऊ, जाने, चलत ही भाई एक नींद और मारब, ओकरी बाद में उठब। अरे कहत ही अबहीं उठा नाय तू, चूल्हवा बरत नाय ना, वदे परा बाय। लइके उते लकड़िया फटवा चीरी के। अरे दादा, ई भाई मोटकी वल्ला न दे। हमार तो लागत है गति होइ जाई। लकड़ी और सारे जीव के काल होइगे। का बताई भाई, महंगाई एतना सताए डावत बा, एतना सताए डावत बा, हर चीज भाई महंगाई होइ जात बा। कहाँ ले गैस भराई है, जान ले भरावत भरावत भयवा हम गएन उबियाए। लनी गैसी वैसी के दाम जवन है सब काहे को बढ़ी जात है, ना समझ में आवत है भयवा, का दुनिया में खावा जाए, कैसे जिया जाए, कैसे रहा जाए, कैसे लड़का बच्चा पाला जाए, जवन है महंगाई पे महंगाई सारे के चापे परी है। लेकिन काव करी भाई, यही के करतन जानता है, भराए नहीं पाएन गैसवा, यही के मारा हमका लकड़ी फाटा चीरे के पड़ता है, यही घुअर जाड़े में, घुअर ठंडी में। चली भैवा उठी, चीर उर दी, नहीं तो मोटकी जौन है, अब की जो उधिराई गए ना, अब की जो दोबारा आई, जान लिया फिर हमका छोड़े ना, हजारन गारी से बात करत है। चली भैवा उठ गए, चली सरिया बका, वही हमरे खुंथा उंथा गाजा है, वहीं चल के चीर फार दी, लइके आई। चला भैया, हे भैया, तब तक हम चलत हई लकड़िया चीरे ना, जब तक तोहरे सब वीडियो न लाइक कइ दिया जा, चैनल को सब्सक्राइब कइ दिया जा, वीडियो न अगर नवा नवा आवा हुआ ना तो सब्सक्राइब जरूर कइ लिया जा, अगर वीडियो न पसंद आवे। वहीं अगवा बना रहा, बहुत मस्त कॉमेडी बाटे, और वीडियो न हमरे ज्यादा से ज्यादा अपने रिश्ते नाते में शेयर कइ दिया। तो चला भैया, आवत जा, बना रहत जा, दिल थाम के बैठत जा। आइ गया तू आपन सकल लइके, आइ गया बनरे के मुँह लइके आए तू। ई कहन तू नहाए धोए के तब हियाँ आया, आए के उठी तो ईमान पहिले आए के चूल्हा में घुसर गया है। ई मनसेधू के सहूर आटे। मेहरारू के सहूर तो बहुत बतावत है, लेकिन तू आपन पहिले सहूर देख लिया। आज चूल्हा में घुसुरत है। अरे चुलबुलवा क माई, हल्ला ना परू रे, तापै दे रे। हाँ, हाँ, बहुत ठंडी लागती है रे, बड़ा जाड़ परत है रे, कैसे जाई लकड़िया चीरे। हाँ, हो, बहुत जोर जाड़ हुअत है, आहि रे दादा। मने तुहिन का जड़वा हुअत है, हमका जाड़ नाय पड़ता है। हम 4 बजे भी कैसे उठत ही, तुमका नहाए कह देहन तो जैसे तुमका बहुत बड़ा जौन है, वो पहाड़े पे चढ़े के कह देहन है, यही मेर के तू बात करता है। नहाए के ताई तहार नानी मरी मरी जात ही। अरे मोटकी, काहे क हैरान होत है? सतरे जाड़े में जो हमें नहवाए देबी तो हम मरि जाबे रे, मरि जाबे। कहाँ पउबी एतरा नीक मनसेधू तय आए? के तोका लाए लाए खवाए जौन ई चाट चाउमीन और अर्गर बर्गर, इज्जा पिज्जा सब खात हू, कहाँ से मोटाबू ई तू? जौन बाई मोटाए मोटाए पिलंद परी हा, मोटकौ। ए लखा, जबान संभाल के बात कहा, इज्जत से बात कहा, यका जान लेहा, नाहीं तो फिर हमसे बुरा केहू होए ना, यका हम बताए देत ही। मने तुहिन तो लाए लाए पे लौटे, हा करत ही तो खात ही, सबेरे भिनौखे से 4 बजे से उठ के, आ यही में लहा लोट होई जाई थी। जब जाए के जौन है दुई रोटी या पुरिया भात मिलत, यही नाहीं मिलत है। जवन कहत हा नोखे तोहरे जाड़ नाहीं लागत है, दुनिया में और मनसेधुए सब नाहीं नहात है, नहाए लेवत मर जावा। बतावा, हम नहाए लेन भिनौखे 5 बजे, हम मरी गए, हम तोहरे यहाँ आगे बैठी है, भम भा भूत यस। मने हम मर गए, दुनिया में सब मरिन जात है, जो जाड़े में नहात है। इनका नहाए के ना कहा जाना है, 20 दिन इनके पिछवाड़ा में पानी न पड़े, आ जाना है बस हग लिए खाए लिए। दिन भर खाए के चाही, संझा सुबेरे लोटा ले ले चला रही है, हगे बगिया का। अखरी ताए तेज रही है, तो तोहरे जाड़ नाय लागत, आ नहाए खातिर तोहरे जाड़ लागत है। अरे तो फिर पहले उगता कह दिया कर, चपे उगता, खाए उगता, हमरे जाड़ लागत, हम ना खावे। देख मोटकी, अब ज्यादा न बोल। अब अबहीं हमार पारा हाई नाय ना, एकदम नरम है, बिल्कुल लो है, लो। अबहीं स्लो चलता है। अगर तोहरी ना हमहूँ आपन पारा जो हाई कइ लियब ना, तो फिर जान लिया जो दोनों जने के पावर हाई होइ जाए, तो बिजली से बिजली टकराए तो का हुआ, तो का तुम्हें पता बा, फिर आगी निलागत है, जानियो। तो यहले भले है, तू चाय चढ़ावा, और ओके बाद में आलू के कुछ बनाए दिया, पकौड़ी उकौड़ी। कहत ही एतना तुमसे चप्पो तू नाय मानत यहाँ है। अरे तू बड़ी दुलारी यहाँ मोटको, तहाय काव कही, तू धर्मचंद के बिटिया हुआ ना, तू ऐसे ना रहबू। अरे तनी धर्म करम करे सिखा, अपने बाप का नावा रोशन करा। धर्मचंद के बिटिया हुआ तो तनी जौन है धर्म से रहा, मनसेधू से कैसे बातचीत कीन जात, वह हिसाबे से रहा। भवानी के लूटू, हम धर्मचंद के बिटिया होई, बहुत नाव ले ले तोहरे अकिल बुद्धि है, जैसे हमार बाप वैसे तोहार बाप, मेर के लिहाज नाही ना, नाव ले ले टुकारत है, नाव लेके टुकरबा तो जिभिया हम पकड़ के खींच दिया बहरवा का, तू जाने ले है नहीं तो। मने हमका जवन पावा जवन कहा जवन है, हमरे बापे के नाम, महतारी के नाम लेके हमका जवन है नहीं अब बतूनी करे, का बताए दिया तही, चाय चढ़ाए है, चाय खौलती है, आ आलू चुरे को है, आलू कचालू बोद देवे, आ हम कबड़ा पकौड़ा ना बनबे, समझा कि ना? जा, कल में नहाए के आवा, नहाए के ताई जौन है, तने प्रवचन करता है बैठ के, परपंच गढ़ता है, आ नहाए के ताई जौन है, तहर माई मरी जाती है। अरे भैया, का बताई, नहाइन के परे हो राजू, पावर हाई है, आज बचब ना, आज हमें केहू बचाए बचाए न पाए जाने, आज हमें नहाइन के परे। का भैया बहनी से कहत है नहाए ताए, वैसे वही रोजे नहात है, वैसे वही तोहरी खानी ना है जौनी मेर के तू है, समझा कि ना? रोज नहात है, रोज पूजा पाठ करत है, और रोज सूरज भगवान का जल डारत है, तोहरी किनाए नाय बाटे, जाने? ई जौनी मेर के तू हमका मिला है, भूजत है। यही में हमार सगरो जिंदगी जर जाती बा। काउ कही वह अगुआ भगवती काटे का, जवन लाए के हमारे घरे में बियाह कइ दिहिस, सुलगवाए दिहिस, फुकाए दिहिस, मारिस, हमार जिंदगी पूरी सत्यानाश होइ गए तोहरे साथे। काउ कही भैया, आज मोटकी बहुत गरमानी है। ऐसे भले है हम ठंडे पड़ा रही, वही में ठीक है ना, हमरो पावर हाई होइ जाए, बहुत गड़बड़ होइ जाए। चला भैया ठीक है, तो वीडियो ना आज हमार यहीं तक रहा। वीडियो ना अगर पसंद आवा होए, वीडियो ना लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दिया जाए। चैनल आप नया होए तो चैनल आप जौन है सब्सक्राइब करके जात जाए और वीडियो ना ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दिया जाए, वीडियो ना पसंद आवा होए तो। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। तो चलिए मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी।